रोक, रोक, रोक। काली बिल्ली रिश्ता काट के? हाँ भैया। जाओ भैया। तू जाओ भैया, हमार जाना फालतू है। काली बिल्ली रिश्ता काट के मौत के घाट उतारी। तो हमरे जनवा ना फालतू है भैया, तुहूँ चलो। चलो। जाओ। हमें ना जल्दी, हमें का खड़ियाई दे मोटरसाइकिल। तो हमहूँ खड़ियाई दे भैया। लियो। हाँ, चलो। हम बैठा हन। हमहूँ बैठा हन। जब तक ना जिए, तब तक ना जाबे। हमहूँ ना जाबे भैया, जब तक तू ना जाबे, जब तक हमहूँ ना जाबे। काली बिल्ली रिश्ता काट के मौत के घाट उतारी। तब मरे थोड़ो जाए का भैया। हमें का, हम तो आराम से बैठ जाब नीचे। हमहूँ आराम से नीचे बैठ जाब भैया। जब तक कोई जाए ना, तब तक जाब ना। हमहूँ ना जाब भैया, जब तक कोई ना जाए, जब तक। ठीक है, बैठे रहो, हमें का, हम सरतारी में पूरा दिन, जब तक कोई यहाँ से जाए ना, तब तक हम जाब ना। भैया जाओ, कुछ ले आओ, खावा वावा जाए। लाओ भैया। हेलो भैया। ए ठे बिल्लिया के रे चिन्हवा, हमार जान फदिल्ला ना है, हम ना जाबे भैया। हाँ। हेलो, आपन पैसा। हाँ। हाँ, हम ना जाबे। हाँ, तब क्या जाई भैया? तू जाओ, यहाँ से जब तक कोई जाए ना, तब तक हम जाब ना। अरे, तब तहार जनवा ना फालतू है, तो हमार जनवा फालतू है भैया। चले जाओ तो ले आओ। अरे, तो तू ना जाओ, तो हम कहाँ जाबे भैया? तो हमार जनवा होशियार हो गयो का, तो चले जाओ। देखो ये चिन्हा, ये चिन्हा के पार ना जाबे। तो हमहूँ ना जाबे भैया, वही पार। पैसा। हाँ। हमें तब का खावा जाई भैया? हम बैठी थे, अब जब कोई जाई तब जाबे। तो हमहूँ भैया कोई जाई तब जाबे। ठीक है, बैठे रहो। हम सरतारी है, हमरे घरे कोई काम धंधा ना है। ठीक है, जाओ चाहे ना जाओ, हमें का है? हाँ, तो हमहूँ ना जाब भैया, अगवा तू चलिहो तो हमहूँ चलबे। रहाई दो, हम ना जाब, हम बैठा हम। ठीक है, हमें का, हम आराम से बैठा हम, सरतारी आदमी घर के। हाँ, तू ना जाबे तो भैया हमहूँ ना जाबे। ठीक है, तो हम जाइत है, हमें का है, हम अपने बैठा नहीं, हम ना जाबे। चलो, चलो, भाग, चलो, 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 भाग, चलो, चलो। ए! गए, गए, गए। लेकिन वो हवर से आए हैं। हाँ। ना जाबे भैया। हाँ, तो भैया, हमहूँ ना जाबे। ना जाबे। हाँ। खड़े करो मोटरसाइकिल, बिल्कुल ना जाबे। हाँ भैया, ये तो उधर से आवा है। ठीक है भैया। इधर से आई तब जाए है। हमें यहाँ से जइहें तब जाबे। हाँ, हाँ। अबहीं ना आवे, इधर ये ना गया है कोई। हाँ। हाँ। इधर से जइहें तब जाबे। हाँ भैया। हाँ भैया। ए! हाँ? आवत है, आवत, आवत, आवत है, मिला। आवे दो, आवे दो, आवे दो, आवे दो। आवे दो। आवे दो, हाँ। चुप्पे रहे वहाँ। हाँ, हाँ, चुप्पे रहो। बरदौलिया? हाँ। 2 किलोमीटर पीछे छोड़े आयो। जा, और तू सब काहे रुका हो? अरे, हम थोड़ा काम ला रुक गए हैं। कुछ गड़बड़ है। कुछ गड़बड़ ना है। अब ऐसे हम जाबे ना करें। या, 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 जाओ, जाओ तो, या, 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 अरे, हरे है यार। अरे, हरे है भैया। अरे, अरे, हरे है, हरे है, 2 किलोमीटर भूल गए ना भैया। हरे है भैया। लियो, बिलवायो। अरे भैया, तब का करी, कब नहीं करे? ना करो, ना चीजें ना है यार, जा। तब भैया का करी, बताओ। गलती निकल गया कि 2 किलोमीटर पीछे वाले ले लौट के आओ। तब का करा जाए अब भैया? फिर खड़े रहो 2 घंटा। अब 2 घंटा खड़े रहे पड़ी भैया। अब कोई ना आई तब? ना आई तो बैठा रहा जी, और का करा जी भैया? वो फोन तो फोन करके कोई बोलवावा जाए। हेलो, हाँ भैया, हाँ भैया, अरे मोटरसाइकिल ये पंचर होइगा यार, तनी खोले यार, देखो ट्यूब खोले, कुछ लगावत है उमन। अरे तो बहुत जल्दी है, तब का करी बताओ, मोटरसाइकिल ये पंचर होइगा। बलरामपुर जाए के रहा, ठीक है, तबीयत खराब है, बहुत सीरियस ही। अरे तो बताओ का करी, मोटरसाइकिल ये पंचर होइगा भैया। ठीक है, रखो, कुछ लगाओ तो ट्यूब खोले हैं, लगाए ले, बन जाए तो भाई। जाओ। अब तू ना जाबे तो हम ना जाबे भैया, हम सरतारी आदमी हैं घर के, ना जाबे। तो हमहू सरतुआ ना, हमहू ना जाबे भैया, तू ना जाबे तो हमहू ना जाबे। जब तक कोई यार से जाए ना, तब तक जाब ना। तब कोई जाता ही ना है दरिया से भैया, तब का करा जाए? कोई ना जाता तो बैठा रहो। तो हमहू बैठा हन भैया। सरतारी आदमी घर के उठल्लो आदमी, हमें क्या पूछे वाला? हमहू कोई नहीं ना, हमरे मेहरारू ना लड़के ना कोई ना कोई। हाँ। तब? तो हमरे ना है भैया, हमहू कोई पूछे वाला ना है, तू ना जाबो तो हमहू ना जाबे। ठीक है, बैठा रहो, देखी तो कब तक बैठा रहा था। हाँ, तो हमहू बैठा हन। ठीक है, बैठा रहो, मैं का? बैठा हन। हम अपन मोटरसाइकिल साफ करो, बैठे बैठे धीरे धीरे। हाँ। का करे के? जाओ चाहे ना जाओ, हमें का करे के? कौनो आवता ना यार, इसके चले आवे यार, चले जाए। कोई ना है आवत है भैया। तो फोन आवा है, ओकरे मेहरारू सीरियस है, बलरामपुर ले जाके दवाई करावे। हाँ। जो कहे आफत है यार। तब कोई अइबो नहीं करा। टेंशन और दे दी से फोन पकड़ लगाए के। तब? अब बताओ का होई? वहाँ मेहरारू बीमार है। ए, इतने आवत है, चलो तो, चलो तो। चलो जाओ यार। अरे, कोई ना आवत है। यार, कोई जाते ही नहीं है, तो कैसे चला जाए? आवत। हाँ। आवत है। हाँ, आवे दो, आवत है, आवे दो। आवे दो, आवे दो, चुप्पे रहो। हाँ, हाँ, चुप्पे रहो, हाँ। आवे दो। आवे दो, आवे दो, पल्सर आवत है। हाँ, पल्सर आवत है। आवे दो, तनी बैठा ना आराम से। बैठो आराम से, देखा जाए। ये भाई इधर से एक बात है, आवा जाए। ये मोटरसाइकिल तनी पिछाड़ के लगाई दो तो यार, या। हैं? मोटरसाइकिल यार पिछाड़ के लगाओ। हाँ, रुके रहो, लगाई दे भाई। आवे दो, आवे दो, चुप्पे रहो, चुप्पे रहो। आवे दो, आवे दो, आवे दो। यार लगाई दो तो। तो भैया कोई ना जाई? ना जावे भैया, जब तक तू ना जावे, जब तक हम ना जावे। यार हमार हम बैठते हैं, हम का। ए दोस्त, ए दोस्त, कोई आवत है? आवे दो, चुप्पे रहो, हल्ला ना करो। आवे दो। आवे दो, हाँ। चुप्पे रहो। ये का यार? तुम्हार लोग का किस्मत है बेकार है यार। आपका मेहरारू तो तबीयत खराब है, सीरियस ही। सब आदमी है यार, पता नहीं का भगवान टेढ़ है आज। तब का हुई बताओ? पता नहीं भैया, अब घूमा देखा तो कैसा आओ तो। कहाँ भैया, कहाँ जात हो? भैया, वापस जाते हैं। हाँ? तनी अगवा चलो तो, बहुत जरूरी काम है। तो हम पेशाब कोई बुलावत है तो हम जाइत है घर का अपने यार, हम अरे वाह, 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 बुलावत ना, हम ना जाबे भैया, हमारे अरे चलो। ए भैया, अरे हम पेशाब कराना अरे तो टहराई ले अगवा ठहरो। अगवा टहराई ले। अपने बुते बारे में फिर टहरी। अरे नहीं, आओ चली, कोई बुलावत हो तो का पहचानत हो? देखो। हम ना जाबे भैया, अरे आओ चलो, वाह, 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 वाह। अरे हमरा काम है। अरे नहीं, आओ चलो, चलो। चलो, बा, बुलावत है अगवा। नहीं भाई, एक बात। अरे हमरा काम है, जानत नहीं। चलो, चलो भैया, चलो। अरे माना करो बतिया। चलो भैया। चलो, हम जाए दो भैया। अरे चलो, फिर चलो नहीं भैया। देखो, हम खाली पेशाब कराना, हमरे काम है। हाँ। फिर देखा यार, बताओ। हाँ, खसको तो नहीं। अब तो आफत भवा। हम पेशाब करे आना, हमको ना आई भैया। अब कौन का हो गया? देखा तो यार, पल्सर लेके पेशाब करे आवत है तब हम करे तो हम राखे, हम पल्सर तब आई से पेशाब करे यार भैया। यार, का होत है बताओ यार। देखिए, देखिए, सभे आवत है, देखिए, कोई रुकते ही ना है। रुके रहो। अब का होई? का होई भैया, बतावा जाए। मने आज कोई ना जाई? हमहू लागत है भैया, चली बहल्ला देखे आई, बहल्ला बहुत है खेतिया में, हाँ। बड़े बहल्ला हो जाते हैं, जानी कहाँ से आ जाते हैं, रोज खेत, रोज आ जाते हैं बहल्ला हो। बहुत बहल्ला आवत है रोज खेते में यहाँ। ये दोस्त, बुढ़उआ के जानी कहाँ से ती आए जात हैं। बुढ़उआ आवत है। रुक, चुप्पे रहो। अरे ताको ने जान जे शक लीजिए कि काहे रुका है लोग। बहल्ला तो नाहीं देखात है, ए बाबा। चलिए अब घरे। वाह, वाह, हरिया बहल्ला ही वाह हुआ। नाहीं भैया, हमार खेतवा यहाँ है, हम जाइत है, हम यहाँ खेतवा देखे अरे आए हैं हाथ दो, हरिया ना पता रहे खेतवा में आई चरे लागी तब। नाही भैया, यहाँ हमार खेतवा है, अब देख लिहन, जाइत है, नाहीं है बहल्ला वहल्ला। अरे आओ, चलो, आओ, वहाँ तक दिखाई। अरे, अरे दादा, रहाई दो यार हमार। अरे वहाँ ना है हमार भैया, यहाँ ना है। अरे छोड़ो भैया यार, अरे ये तो डकैत होए दादा, गाड़ी खड़िया है लूटे। वहाँ ना है हमार, वहाँ ना, अरे वहाँ ना है हमार, यहाँ रहे है, हमार यहाँ रहे भैया, हमार यहाँ रहे, वहाँ। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। वहाँ ना है हमार, यहाँ रहे। अरे ये तो भैया लूट ही है दादा। ओ, ये लूट ले दादा, ये लूट ले, बड़े डकैत हैं दादा, ये लूट लिया है। फोन के ऊपर फोन लगाओ, फिर लगाओ। हाँ भैया, अरे थोड़ा दूर आवत हैं, टायरो अब से दग्गा, तब बताओ का करी, मोटरसाइकिल खड़े आया हन। अब बताओ, फिर जाए थे टकाए लिया, अब भाई जब करवाई थे सही तब आई, और का सीरियस ही? अच्छा ठीक है, तब आई थे और का, पंचर ले आए थे और का, ठीक है रखो। बड़े आफत है। अब बताओ, चलो, चला जाए, का? मेहरारू सीरियस ही। हाँ। अब जाओ जाए, हम लोग अगवा मर जाओ जाए तब। अब भैया वहाँ सीरियस रही तब का करियो कि तब चला जाए। काली बिल्ली रास्ता काटी सी। तो का करियो भैया, वो ये जान खरतिन तो हम कुछ तो करहिन परी। हम लोग मर जाब तो हम लोग मेहरारू लड़कन के देखी। तब का करा जाए भैया? बताओ। तू अगवा जी हो तब वो मर जाए तो हम कोई टेंशन ना है, हमरे घर के ना हुए। अड़ोसी पड़ोसी हुए। हाँ। हाँ। बताओ अब। चला जाए? तब चला जाए, का करा जाए? हैं? चला जाए। डर लागत है बहुत यार, काली बिल्ली रास्ता काटे या मौत के घाट उतारत है, जानते हो? जितना काली बिल्ली रास्ता काटे आदमी गया है, कलिया, कलिया तीन जने मर गए, एक्सीडेंट हो गया, काली बिल्ली रास्ता काटे से। उधरिए सभे आवत हैं, इधरिए से कोई जाता ही ना है। जानत ना हो, जब कोनो कर्ज लागत है तो भगवान ना सुनत है। ना सुनत है भैया। यार तो बात है तो बड़ा। हेलो। आवत है कोई, हाँ। रुक रहा, आवे दे। अरे हम जाइत है लिहा, ऐसे सामानवा काहे के परेशान हो? हम ले आइबे सामानवा, जाओ घर का। आवे दे, आवे दे। ले आए? तब काहे के हम दौड़ा दियो हैं, तब तू दौड़ा चला आना है। भैया। ए भैया। हाँ, आई था, सुनो तो, सुनो, सुनो, सुनो। आई था, आई था। हाँ? सुनो। हाँ, हाँ भैया, बताओ। एक जने तोका पूछत रहे उठे का। अब पूछे तो भैया, हम जा रहे सिरसिया सामान आने। तो सिरसिया आए तो होए? अरे तो सामान ले आए घर, तब हम दोसर हुआँ सामान डबल डबल ले आए, तो का फायदा है भैया? आवत हैं, जाओ। ना भैया, अब हम हुआँ ना जाबे, हम अरे, अरे, हमरे घरे काम है, हम ना जाबे भैया। अरे, पानी वानी, चलो, पी लो, चले जाओ। भैया, नहीं भैया, चलो। हमरे घरे देखो, ठना है काम, और जाते हैं सामान आने। तो यार, गोहरावत है, तो का कोई बोल? अरे, कारीगर लाग रहे, सामान बताए ना गया, तो सामानवा आने जाते हैं ना, तो सामानवा ले आए कि नहीं पहले? ना, अब भैया, बात हमरे यहाँ काम है, हम ना जाबे भैया। अब तोहार लोगन जरा खा तो जाओ, तोहार लोगन इच्छा हो तो चले जाओ, हमार नहीं मना कहा से जाए कहीं। चले जाओ आप लोग। अरे चलो, आओ, चली। ना भैया। पनिया पी ले, चले जाओ। ना भैया, पनिया हम अपने घरे पी लेबे। और जान देना, काम हमें ठना है, हमें बहुत देखा जरूरी है भैया, ठीक है? जाओ। अब बिला। अब बिलाएगा। अभी जरा लौट के आते हैं, एक चीज से आगे बढ़ते ही हैं। और फिर कोनो जादू तो ना कहेगा? अब हमला गलत कोनो जादू सोना टटका तो ना कहेगा? हाँ? जाता ही नहीं। तब बताओ। का हो? हाँ? चले के परी लागत है, वो बहुत सीरियस ही। हाँ भैया, चले के परी। हाँ? चलो, चलो। चलो। हे भगवान, तुम्हें जाने हो। हे भगवान, तुम्हें जाने हो। देखो का हुआ। देखो का होत है भैया। लियो, पंचर होइ गए। पकड़ो, उठवा हो, गिर गया। अरे भैया, कसके फाट पड़े भैया। जाने हो ना है? हाँ। पंचर होइ गए। पंचर होइ गए। अब बिलान सब काम बिलाए गए। सब बिलाएगा भैया। अब का हुई? इसका ना काली बिल्ली रास्ता काटी, मौत के घाट उतार, तो कुछ ना कुछ देखो, गिर पर बच गए ना, गोड़ा टूट गया। भैया बच गवा का। अब बताओ। अब का करा जाए? अब का हुई? का हुई? उन्हों के इमरजेंसी है। तब बताओ। अब पंचर होइ गए, कसके जावा जी, कि तो कहूँ चलो पंचर बनवावा जाए। अब दुकानियों तो ना है, ठेरे नहीं रहते। ठेरे नहीं रहे, दुकानियों ना है, का करा जाए? देखो बुढ़वा खराब है। हाँ। आओ लान का उठा पटक दिए मैं नलिया में है। दलिद्दर के ऐसे तैसे। अब वो उधर है, मुँह से खाते देखो कुछ। हाँ, देखा तो, अब आवत है। हम लोग चला आवत का? अब पकड़ ही बहाई दे रहा है। हाँ, आवे तो पकड़ इन्हें बहाई दो। अब आखिर नुकसान होएगा तब आए। हाँ, हाँ। आवे दे बुढ़ऊ के, हम ढकेल दिया, आवे दे। हाँ, ये चुप्पे रहो। उठाई बहाई चुप्पे रहो, चुप्पे रहो। का बात है बाबा? खेते जाते हैं हम। खेता तो कहते हमारे हरे हैं। दस की साकी खेते चले आओ। हैं। और काटन है लाही उठा ले जा, तो वहाँ जाते हैं उठावे। होई। पकड़ो तो इन्हें। उठाई बहाई। कहाँ ले जाई है यार? अभी तक आता। अभी तक आता हमारे खेतवे में। तो खेत कहाँ जाएगा तारा? आओ तो आओ। इनका खेत पता नहीं कहाँ जाएगा। नुकसान करवाए दियो। हैं? तो आखिर में तार खेत आएगा यार, एगो। हैं? तू डरी हो भैया, गोड़ हाथ। भैया हो। कहाँ रहत हो यार, आए क्यों है? हम? हाँ? नहीं जानत हो? कहाँ रहत? बलरामपुर रही थे। आओ तो ऊपर आओ, ऊँचाई के आओ, से तो उठा के पटक दी। चलो भैया, पैदल लेके चलिए, और का चले के परबे करी भैया, पैदल लेके चलो, वो जो आएगा यार, कोई मेहरारू सीरियस। जे वक्त आएगा। बुढ़ऊ तोहरन जाते सब का काम गड़बड़ान है। हाँ, हाँ, बुढ़ऊ सही में। एक उठाए के बहाओ। पकड़ के हम बहाई देबे अब। हाँ। हमरे जाते। पंचर होइगा मोटरसाइकिल। एक चढ़ा के गोड़वा पे है, टूट गया गोड़ हाथ।